कैसा बनी, कैसा बनी, कैसा बनी हो, कैसा बनी, फुलौरी बिना चटनी कैसा बनी, फुलौरी बिना चटनी कैसा बनी। का रे छोटकी, का मुँह फुलाए बैठी है? खाए नहीं पावत है झट से? चुरैलियो नहीं का, घर भर संती रोटी बनाए है, तोर संती एक ठो पराठा बनाए दिहन है। कही था हाली से ती खाए लेना के देख ली। जार जुर के धरे हुए का के खाई करछात है? वैसे गोल गोल रोटी मा तनी भर रिफाइंड पोत दी, वही का पराठा। हाँ, तो चली मरी मही घंटा भर गर्मी में। जनते है भीतर वहाँ कितना गर्मी हुआ था, ना एको ओर से झरोखा रोखा कोठरी में हइयन है। तीन तीन कोन का पराठा बना था, तीन तीन कोन का। रची उठत हूँ, रची उठत हूँ, बहुत लड़ाका बच जातिन होबू, तुहू बढ़ जाबू जब। चली ही हमें सिखावे कि तीन तीन कोन का हुआ था पराठा। इतना गर्मी लागत रहती है, मेड़ बेली के पोत दिहन रिफाइंडिया, खाने पावत है, सौदवा वैसे रही चाहे जौन हुए। 3 कोन है और 10 कोन से कौन मतलब है तोका? ले जाओ खा तू, हम नहीं छुअब। जब बड़ी होई जा तब तीन कोन नहवा पराठा बनाए तब देखियो कैसन हुआ था। निहाल करबू। भाग जाओ, नहीं मन लागत है तो जाओ अम्मा लगे। काहे जाई अम्मा लगे, नहीं जा, तू जाए लू का? हमार बियाह गौन भा, हम अपने ससुरे आ हई रे। तो जान लो हम बिना बियाह के अपने ससुरे आ हई। के नहीं अपने दीदी जीजा के यहाँ जात, जान लो ते ससुरे में रहत है। है नरदहक मेहररुआ, जानत है, ललका भौजी का सौरी उठिकाए आज अम्मा के कोठरी मा गा है। वहीं हमार और अम्मा का खाना परोस के धई दो तख्ता पहिया, वहीं हमहू अम्मा सूतब आज से, अम्मा कही हैं। तो हम पहिले दाई ऐसे मेरी की तो सुनी था कि 20 जगह ही सौरी बदलाओ। दीदी रे, तोरे घरे जब ना हो जाए तौन। अरे, एक दाई नहनवा होइन गा है, अब वह नाउन ठकुराइन वाला नहान बाकी है। अब जब भैया का नहनवा होई गा है, तो सौरी बदले में कवन उ है? चाहे जौने कोठरी मा फिन से सूते बैठा। तब मझिलकी काकी का जाए दो अपने कोठरी मा ना। अरे, अपने कोठरी मा अभी कैसे जइहें? अभी नाउन ठकुराइन वाला नहान बाकी है। पता कम्मा कहती बाय कि यही हमरे कोठरी में सौरिया कई दियो। तो का करबै, इतना परेशान है बूढ़ा दाई कि अपने कोठरी मा सौरी करवावत ही फिन से। अरे, पहिल पहिलौठी नाती पोता भा है, अम्मा सौकियात ही कि हमरे कोठरी में रहे और तनिक कुछ अड़बड़ गड़बड़ होई जाए तो नाई ठीक है। जौन कुछ नाई जनिहैं भौजी, तौन अम्मा बतइहैं, काहे से कि ललका भौजी के पहिलौठी उहै बिटियवा रहल, बेटउआ के बारे में का जाना भी कुछ, का होत हमरे घर मा का नाई। हे दतुला बुआ, बहाना मारो तो उतने मारो जितना चले, इतना बउरहियो ना जानो हम। अबहीं जल्दिए घर में सौरी परा रहा, मझिलकी काकी नहीं जानत ही कुल का हाल। अरे बेटउए भय रहा जानी। ए, सुखिया भैया कहत ही। अरे, तो सुखिया भैया के बेटउआ भय रहा, तो उनका महतारी भले यही खानदान में के रही, लेकिन वो अपने नैहरिया के रीत लइके चलत रही। अरे दादा, जैसन जैसन उनके नैहरे में होत रहा, वो वैसे करत रही, यहाँ का कौनो रीत रिवाज लइके चलते नाई रही। तब अम्मा कहती बा ललका भौजी के सौरी उठ के हमरे कोठरी में आवे। चली के खनवा डरिया जो हाली से बस। अब हम जाइत है नून, लहसुन, मरचा कुल पीसे, बड़की माई कही है, जाओ केहू से कह दो डरिया दिए। हे, हे दतुला बुआ, अरे बड़कू बहू, बड़कू बहू, बड़कू बहू, जाए के बड़कू बहू से कह दो डरिया दिए तो कोठरी में बैठ के कान कपड़े मर्दे से झल्लत ही, जाओ। हाय रे दादा, वतना मरचा पिसबू हो हरर का, अरे जहर होई जाई ननवा। आ दतुला बुआ, तू अपने फेर मा हियो कि नाई तीत रही तो हम ले लेब थोड़े। बड़की माई तीखा खाती ढेर, कही है कि एक बकवाटा मरचा सुतारे ले लिहो। जाओ तू खनवा उन्हीं से कह दो डरिया दिए। जातू नाई, बहिर हियो, जब दीदी कहा थी कि जाओ कह दो दूसर के निकाल के दे दिया, तो जा नहीं पावत हियो। हाँ, जान परत है कुल हमरा ही नाव लिखा रहत है कुल कमवे। हम ही खेरत रहती हो हरदम दतुला बुआ, सही बात है। अरे दादा जाइत है, का रिसिया लागू? यही कुल चलवा पर अम्मा सौरी अपने कोठरी में कराए ले, सब मजा आई। हे ला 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 ला, लाई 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 ला ला, ला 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 ला, लाई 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 ला ला। ई का ला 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 करे हियो? बानर का जाने आदि का स्वाद, कि नाई? कहानी का मारे खुशी के ललाई के गई ला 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 कई का। लल्लानी हमारे भूख के तो ला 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 है नाई। ए छोटकी, ई तो कहो तोर परेठवा नाई देखी रे, हमारे मुँह ताक कर रही गई। सही रे दीदी, बताओ ले हाल। सौरी लइका मझिलकी काकी चली गई अपने महतारी कोठरी में, अब उन्हें रात भर रखई है। या छोटकी, अरे एक बात होसाई देने रिया, त यही बैठे बैठे ननवा देखा करे, कौआ ठोड़ वोड़ ना मारे। हाँ, हम जाई मझिलकी काकी का होसवाई दी रिया कि सूते सूते पूरी बात सुने माई धियक। जब पहिलौठी नहनवा नाई भय रहा, तब बुढ़िया ससुइया सौरिया महल का हंगामा करे रही कि बिहान से सौरी हमरे घर मा रही। मालूम है दतुला भुआ भरी है, तब बुढ़िया अपने कोठरी में सौरी सही करा छोड़िस। जा दीदी जा, तब जल्दी जा। हाँ, हाँ, देखता है, जाई झट से सिखा दी मझिलकी काकी। यह अम्मा, ललका भौजी यह कोठरिया मा कुछ ज्यादा ही सूतत ही रे, हर घड़ी उहैया लागत है यहाँ। अरे अबहीं एक्का नहनवा भा है, तो के अबहीं देही चिंगुरा थोरो न छुटा है। देखत है, अरे तरकरिया मा देख केतना तेल वेल डारा है ये, तनिक संचि के चलाए तो आटे लागे घर मा। अरे अम्मा, अबहीं जियत है तहूँ बप्पा ना, हूम दुलम्मा उड़ाए डारा सब जनी। मरे के बाद देखे, जब बाँट बखरा कइ लिहें तो अपने अपने ओर केतना कंजूसी करिहें। ललका जिज्जी, या ललका जिज्जी, ललका जिज्जी, अरे दुधवा धइ के चली गए रहन, अबहिन तकुल पीबे नाई किहिउ। हऊ कच्चा गरिया बोलाए, कच्चा गरिया मंगाए रहन तोहरे दुल्हा सेती, ओका फोड़ि के धइ गएन, उहो नाई खायू। हे अम्मा, हे, हे, हे अम्मा। हाँ, बोल का हो? लागत है ऊपरा हमरे लोग बैठी है, देखी नाई। का हो चोर मुसुक्कन भौजी? अरे, यहाँ बैठी हो दतुला बहिनी बूढ़ा के साथे हो, सौरिया मा खनवा खाबू दोनों जनी। दादा, हम तो देखबे नाई किहन। आ दादा, हमरे खानदानिया मा जवन ना होइ जात तवन। जाओ चोर मुसुक्कन भौजी, अब कैसन सौरी? अम्मा कहा थी ना, अम्मा कहा थी कि एक नहनवा होइन गा है, ओकरे बाद मा एक ठो नाउन ठकुराइन वाला नहनवा बाकी है, तो अब चाहे जौने कोठरी मा सूत बैठ सका थी। यही नाते अम्मा अपने कोठरिया मा कराए लिहिस। ऐसन तो केहू के दाईं नाई भय रहा। अरे तो ललका भौजी के दाईं होत है, देखो। ललका जिज्जी, हे ललका जिज्जी, उठो, उठो, पी लियो दूधवा। हो देखो लाला जागि के टुकुर टुकुर तहार मुँह निहारत है। यही कुल के जरे अपने कोठरी मा इनका सौरी लइ आयन है। नीक करे अम्मा। काउ हो, ढेर मुहाती हो तो तुही उठा के पी लियो। मने सूती बैठी ही, सूता बैठे दियो मन है। जबरदस्ती हुरिया डारती हो सब। अपना लिहे दोनों जनी बैठी ही, तोहरे लोग का खाब पियब जरूरी है। और सौरी सांगड़क मेहरारू हुआ न नाई जरूरी है। अरे तो तू यहाँ से डोलो ही, तू यहाँ से डोलो, जब ओकर आँख खुली तो पी ली। हे हाँ हो भौजी, तू जाओ डोल जाओ, और जब ललका भौजी सूत के उठ जइहें तो हम कहि दे पी ली हैं। हाँ तो कहि दिहो, हम जात हई। कोइला दन्नौ लुआग। रे दतुली, एन्हन का देखि देख हमार पितकोप होत है। सबके घरे देवरानी जेठानी मा हरदम टिन्न फुन्न रहत है। हमरे घरे उ मेर जमत है। अरे अम्मा, देखा कर, देखा कर अम्मा, ढेर मिठाई में कीया परत है। जहिया तब मरी जावे ना, बाँट बखरा जब करिहें सबे जनी, तब मजा आई। अतः तो औरो रे दतुली, दुई दाईं हम्मे कहि भए जब तय मरबे, जब तय मरबे। त तो औरो 32 दाँत तोरे मुँह मा है, मरे मरे लगाए बाटे, सही में तय मारी डरबे। अबहीं हम जिया चाहित है। लाओ, ऐसा करवट लइका यही ओर से सुनी पूरी बात। आँख मूनत मूनत आँख पिराए लाग। ए दादा, पूरी बतिया सुनहु नाई दी, जागी दा पिंटुआ। ओ देख रे दतुली, अरे ललकनी करवट लइ लिहिस, लड़िकवा रोवत है। दादा, ई वहरिया मुँह करे रहे ना, अखिया मूनत मूनत अखिया पिराए लाग रहा, सोचन करवट लइके पूरी बात सुनी अखिया खोल कर, तहाँ जाग गए पिंटुआ। अब लाओ आँख मूनी तब करवट ली। हे ललका भौजी, हे, हे ललका भौजी, अरे देखो लड़िकवा मूते उते तो नाई है हो, रह रह रोवत है। अरे दादा, बहुत औंघाए लागत है दादा, सूत जा लाला, सूत जा, सूत जा लाला, सूत जा। का रे अम्मा, कहूँ दाल मा काला तो नाई है रे? ललका भौजी सूते सूते हमरे लोग का पूरी बात सुनत हुआ। पै सकत है रे, इन्हन का गोलियो बड़ा है। हे ललका जीजी अभी सुतत ही, लाला जागत है। हे लाला, हे, हे लाला। ओहो, पुलुलुलु, हे बाबू। देख अम्मा देख, दखिनहो भौजी ना हमरे लोग का भी देखी रे। आज खाए का बदा नाई होई, पड़ोसी का आगे धरा है, खाए का बदा नाई होत है, एक से एक लसकरी आवा करत ही। अहो दखिनहा भौजी, देखियो ना हमरे लोग का का? देखे तो नाई रहन दादा, लेकिन देखेन। ललकी, ए ललकी, ऐसा हर घड़ी सुता करबे रे? अरे दहिया टूट जाई कही था, अब यह तनिक दूध उतरे लाग है तोहरे, तोर दूधो बंद होइ जाई उतरब। ले, इन्हीं भरे कमी रहे, इन्हों आई गई। ए दखिनहिया, जगा ललकनी का तो, न कौनो ओर से दतुला। अरे जीजी दतुला ना कहा, ऊपरा बैठी खाना जात ही खाए, महतारी के साथे। अहि रे दादा, ऊपरा देखबै नाई कि हनेरिया बा का होई। अब ये कहीं हमरे बात कुछ कहे जात रही। अरे कहो, कहो बड़की भौजी, काहे चुपाई मार लिहियो? अरे दतुला, दतुला कहे रहो, पूरी बतिया कह दो, काहे आधे रह गए? अरे बहिनी, यह जात रहन कहा कि अन्हे जगाई दतुला बहिनी के मान कहा। अब्बा वनही अइहैं तो जगइहैं। हम नाई समझ पाइत है सौरी मुँह परी ही। टेसन तोहरे लोग का दाबे है। दुई लड़िका का महतारी वह होई गई, मन के एतना नाई दिमाग है और सूझत है कि हम खाए पिए खा कि नाई। मरी जाती हो, मरी जाती हो उन्हीं के पीछे तोहरे लोग। अरे तो बूढ़ा अम्मा सौरिया दिए ही हुए, हरदम माता रहत है, तो खुद बेद के नाई कुछ जगाई के खियाई पियाई तो मने देहिया ओकर टूट जाई कि नाई, एक पसर दूध है, अबहीं जाग तनिक उतरा है, लड़िका पावे लाग है। और तोके जो तो हमरे लोग ना जगा जुगा खवाए दियब, तब तो दादा हम्मे लागत है कि जगहू वाला घर मा नाई है। यहाँ जाइत है हमहू दतुली खाए का वठंगाए, और यहाँ हरदम हरदम आए के डिस्टर्ब करे का जरूरत नाई है। जब वनका आँख खुली तब वो आपन दूध पी लिहैं। अबहीं नाउन ठकुराइन के नहान नाई भा है, यक्के नहान वकर भा है। और चाहे जहाँ से गाँव गढ़ी में से दुआरे बैठी रहती हो, खेते में टहरत रहती हो, चली आवती हो दनदनात सौरी मा। लगहर सगहर लड़िका का लागी जाई तो का करब? तो रखाओ यहीं अब। हाँ, तो रखाए तो हैया है। खबरदार से आयो ना हाली तोहरे लोग कोठरी मा। जनते हो भौजी लोग, अबहीं यक्का नहनवा भा है, ई तरीका नाई ठीक है तोहरे लोग का। का रे दखिनहिया, अब तो खाए बिना मरि जाई लड़की। मने बताओ, सौरी पर है लड़का के और परि गए इनके माई धिया क। बूढ़ा, हमें तो लागत है असिलका सौरिया तोहरे माई धिया क परि गए। यहीं खाबू, यहीं सुतबू। हाँ, यहीं खाब, यहीं सुतब। तोहरे लोग सुतबे हो का? हे जिज्जी, चलो दादा, नाई लड़ासी ही बूढ़ा, अब लड़े लगी तो यह जुन का खाना पानी कुल हमरे लोग का चला जाई। तो हमहू सोचित है, करकच हो जाई तो आधी रोटी नाई खाए मिली। चल, काम का ना काज का, दुश्मन अनाज का। चलो जिज्जी। गई हर जनियो लोग, इतने कैदे से परसवा के ला रहन, खाना खाक बदा नाई होत है। चल चल, खावा जाए और एक टूका भर ललकनी के मुड़वरिया से गरिया गोलवा लइया, ओका फोरि के आधा आधा हमरे लोग खाए लिया जाए। जब वो सूतत हैं तो अधवा कह दिया जाए उठक बाद कि खाए लो, अपन तहर धरा हुआ है। बहुत बढ़िया दिमाग लगाए रिया अम्मा। जब ये हरदम सूतत ही और इनका खाए पिए वाला चीज हरदम आवा करत है कोठरी मा, तो अपन आधा खा के बाहर रहो और जब इनका आँख खुले तो कह दे, "वह तहार कुल धरा है, खाए पी ले हो।" बुजराऊ लोग, सौरी हमार परा है, देह बनई है माई धिया। अरे दादा, लाव अँखिया मून ली।